चली खाई लेई, और भूख बहुत तेज लाग बा। अब बहु काम रहा आज, बहु काम रहा हमरे जीव के, बहुत काम रहा। हाँ, दौड़ के हुआँ खेते में गएन, कुछ काम किहन, और दौड़ के हुआँ से आयन त हियाँ घरे कुछ काम किहन, फिर कुछ गोबर कोयर करेन, तो फिर वही लागे दाली भात जल्दी से चुरई लेहन। हाँ बड़की जीजी, हाली हाली खाई लेई, अबहीं हमें काम से कहाँ फुर्सत बाटे। चली खाई ली, अबहीं बर्तन माजी, कपड़ा छाँटी, अब ओकरे बाद फिर जाए के बा घासी का। काम के कहत ही सबेरे सोई के उठेन, एतना काम करत करत हमरे थकावटी आई गई रही ही, एतना थकावटी आई गई रही। रांधे कहत ही बड़की जीजी, इहे खाली दाल और भात बनाएन। काम करत करत देर होई गया, थकी हुई है, यही के मारा कुल खाना नाय बनाएन, ना रोटी बनाएन, ना सब्जी बनाएन, हे ये दाल बनाए लेहे हन, हे ये भात बनाए लेहे हन, अहे ये पकौड़ी छान लेहे हन, आ जौन जौन जल्दी हुआ था वह वह बनाए लेहे हन। जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बाँके सजनवा, बाँके सजनवा हो बाँके सजनवा, जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बाँके सजनवा। तब तो कहा साड़ी लहंगा पठउबे, तब तो कहा साड़ी लहंगा पठउबे। अरे जाई के विदेशवा लुगरियो क तरसाई लिहा मोरे बाँके सजनवा। जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बाँके सजनवा। अरे तब तो कहा चूड़ा कंगन हम देबे, तब तो कहा चूड़ा कंगन हम देबे। जाई के विदेशवा चूड़ियो का तरसाई दिहा मोरे बाँके सजनवा। जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बाँके सजनवा। अरे तब तो कहा लाली नेकब हम दियाबे, तब तो कहा लाली नेकब हम दियाबे। जाई के विदेशवा सेनुरियो क तरसाई दिहा मोरे बाँके सजनवा। जाई के विदेशवा भुलाई गया हो मोरे बाँके सजनवा। आई भवानी की जाए फूंका परे हमार, दलियो भतवा सेराइ जात, पकौड़ियो सेराइ जात, चली खाई पहिले हाली हाली, भूख बहुत जोर लागी बा, भवानी के जाए फूंका परे। ए, नहीं तो। अच्छा तो जिज्जी लोग, हमका तो भाई केवटी के दाल ना अच्छी लागत। ए, नहीं तो सब जनी कहिहैं कि उड़दे का दाली बनाई दिए, वही में लहसुन निकोल के डारी दिए, वही में हींग डारी दिए, वही में जीरा डारी दिए। हाँ, गर्मी के दिन में बढ़िया खाए ठंड है आता है। यही है अरहर की दाल बनाए लिहे हैं और पियाजी का पकौड़ी छान लिहे हैं। आ यही दलिया में एका पकौड़िया फोरी फोरी सान सान दलिया भतवा सथा खा, मजा आ जाए, बहुत तेज भूख लागी बा, अबे मजा आ जाए। जीजी, ए बड़की जीजी, बोलती ना है जीजी, का जानी घरे में ना है। अबहीं तो एतना तेज हमरे गुस्सा लाग कि हम का बताई। एक तो रांधे कहती हैं जीजी, सबेरे से एतना काम करेन, एतना काम करेन आज, एकदम थक के चूरी होई गएन। हमरे जल्दी के मारा दालियो भात बनाई लेहन, पकौड़ी छान लेहन। आई भवानी की जाए फूंका पड़े। हाँ, नहीं तो। एक तो सबेरे से काम करत करत हमरे एकदम थकावट आई गई रही। आ जल्दी से दाल और भात और पकौड़ी बनायन। आ जैसे खाए बैठन, तैसे का जानी के आए के फाटी पड़ा। हाँ, वही मारे बा, गहरा मचाई दी, जी, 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 जी। आ गहरा आप होए के जीजी, हाँ, खाई ले हाली हाली, तब वही लागे नहीं करब। ए, नहीं तो। मुँह के मारा हमरे पेट में चूहा लोटत बा, वैसे नहीं रहा इसलिए। वही गोहरा उठे, गोहरा उठे पे जाबे करब। ए पकौड़ी, यही दाल में चलथन मिलाई देबे, आ दाल भात सान के, अब खाब। अब बहुत पकौड़ियो खाए के मन कहत रहा हमार। हाँ, देरी भई रही, जल्दी झटपट बनाए दे हम, चली झटपट खाए ले अब। जीजी, या बड़की जीजी। जैसन खबवा पर हथवा लेके जाई थी, तैसन गोहरावत न जानी के हुए। है नहीं तो। क्या हुआ जीजी, जीजी रटे बाय? अरे हम ही हुई बड़की जीजी। अरे ललका तू हुआ? हाँ जीजी, हम ही हुई। आवा, आवा ललका, यहीं चली आवा। अरे मोरी माई रे माई, को हो बड़की जीजी, अबहीं के खाना खाए जाती है तू? एतना ना बचावा करा जीजी, नहीं तो मर के आन्हरी हो जाबो। रांधे कहत हियन, ललका बहिनिया, आज हम एतना काम किहन, एतना काम किहन। मजा सरिया के लगे कोहरा काटेन, गोबर पाथेन, बहारेन, लीपेन, तबई लगे आएन हियाँ, मजना किहन, धोना किहन, नहाएन, धोएन, तबई लगे जानी ललका बहिनी, त दाल यो भात बनाएन, ये पियाजी का पकौड़ी झटपट छानी देहन। अब भूख हमरे बहुत जोर लाग गया बहिनी। का हो ललका, काम काम से बहरियानी? अरे जीजी, हम ये कहत रहन है, जवन चटकिलिया के मकनवा तूर के लाए रही हो, कारबेटवा लगाए के रखा बाय, पाकि गवा हुए, वका चला बेच लिया जाए, नहीं तो ज्यादा पाकि जाए तो खराब हो जाए, तो केहू लियाबो ना करे। अरे भले आए गए ललका, नाहीं तो अमवा सब सरि के बर्बाद होइ जात, अपने सबके मेहनती डाँड़ होइ जात। आ काहे से हमरे ध्यान ही ना हुअत कि चटकीला जिज्जी के मकान लाई के धरे है, तूर के पसकाए है, कारपेट लगाए है बेचे की टाइम, आ खराब होइ ही जात। वही के मारे तो हम आए बड़की जिज्जी, कहेन चली आज तीन चार दिन होइ गवा आम तूर के कारपेट लगाए, त पाकी गवा हुए। हम कहेन चली देखी जिज्जी, चला बेच लावा जाए अमवा। अरे गाँव में ऐसे बेचे चला जाए, दुइ चार गाँव परे, त बाजार परे, कुछ गाँव में बेचे रहा है, कुछ जाए के बजरिया में बेच लिया जाए, आ एक दिन में बिका जाए, पैसा मिल जाए नगद नगद। अच्छा हे ललका बहिनी, हमरा हम देखा है, हमरे बहुत तेज भूख लागी है, आ जल्दी जल्दी झटपट दाल भात बनाए हैं, हम खाई लेई। आ चली जा तू दखिनहा को बलाए आवा, आ वहीं ठेलवा खड़ा बाटे हमरे सरिया के लगा, आ दोनों जनी ठेलवा लेहे आवा, आ वहाँ लाद लिया जाए, तीनों जनी लेके चल के बेच लावा जाए। ठीक है भाई बड़की जिज्जी, जब तू खाए पिए नाहीं हो, भूखा नहीं हो, तू खा, हम जात हई दखिनहा को बलाए आउब और ठेला लेहे आउब, दोनों जनी ठेलवा लेके आउब, तब लग तू खाए पी के चंगी भई रहा। हाँ तो हे बड़का भैया, बड़की भाभी, बड़की जिज्जी, एक जनी हमरे गाँव में है चटकीला, हाँ तो उनके आमे का बगिया बाटे। अरे दशहरी आम बा, कलमी आम बाटे, लंगड़ा आम बाटे, सुफियदा आम बाटे, आ देसी आम बाटे, आ दशहरी आम बाटे। या बहु भारी बगिया बाय, बहु भारी बगिया बाय चटकीला के, हमरे गाँव में चटकीला है एक जनी। हाँ तो एक दिन आन्ही आई रही तो झउआ भर आम बटोर के लाई रही चटकीलियो। हाँ तो ललका गई रही माँगे, कहिन कि दे दे तू जिज्जी दू चार आम तो हम गलका बनाई के खाई ली, बहुत मन कहत बा। तो जब कहा जिज्जी चटकिलिया देहे हुए आम, दिहिस ना एक्कौ आम केहू का। ओकरे बाद फिर एक दिन हम गएन, कहेन कि चटकीला जिज्जी उहे अमवा दुई ठी दे दिए तू, वही दलिया में डारी लिए। दाली में गया हमरा देखा थी जिज्जी लोग हमका बहुत ही पसंद रहत, बहुत ही पसंद रहत है। तो एक मारा गएन, कहेन आन्ही आई रही, अमवा झरा हुए चटकीला जिज्जी के बगियवा में, आ जाई माँगे आई दू ठू। राम दे कहत हैं जिज्जी, मारी आम, मारी आम, घुरा लगाए रही बटुअर के वही अंगनवा में, लेकिन दुइये आम माँगेन, जब कहा चटकीला देहे हुए पसीजी हुए आमे की टाइम। आ एक दिन दखिनहा गए रही माँगे, वही तो कहिन एक्कै आम दइ दिए चटनी पीस के खाबे। लेकिन जब कहा हमरे गाँव का चटकिलिया जवनी बाटे भतार काटी, जब कहा पसीजी हुए। हम दुइ आम माँगेन नाई दिहिस, दखिनहा एक आम माँगेन नाई दिहिस, ललका दुइ चार आम माँगेन नाई दिहिस। तो वही लागे हमरे तीनों जनी भाई संगठन बनायन। फिर बातचीत करा का कहा का कि ये दिए तीन नाई माँगे पे अपना पहुँची रही हैं। राम से कहा थी जिज्जी लोग, आ ई जौन चटकिलिया बा हमरे गाँव के, कहूँ हमरे खिया पहुँचे, तो कहूँ ललका खिया पहुँचे, तो कहूँ दखिनहा खिया पहुँचे, कहूँ चंपा खिया पहुँचे, कहूँ चमियाला खिया पहुँचे, कहूँ पतरकी जिज्जी खिया पहुँचे। ऐसे माँगा करत है, अपन कौनो चीज दिए तीन। वही के मारे हमरे सब चला गए ना, और चटकीला बगिया में से आम तूरी लायन, कारबेट लगाई धई दिए हैं। अब पाकि गवा बा। आ जतना भाई आम चटार रहा, सबके गलका बनाई लिया गा, अचार बनाई लिया गा, खटाई झुरवाई लिया गा, छिलका बनाई खाई लिया गा। अब पकवा ले जाए के बेच दिया जाए। अबहीं त अघाने न, अबहीं के हमरे जीव में जीव भवा कंची। आ दाली भात पकौड़ी सान सानी खाएन, मजा आई गवा, मजा एकदम कहत हन। बड़की जिज्जी आवा जल्दी से, ठेला वाला हमरा सब लेके आई गए, खाई रही कि ना बहिनी? अरे खाई लेहन बहिनी, खाई लेहन, बहुत तेज भूख लागी रही, पेट में चूहा लुटत रहा एकदम। आओ खाई आई के बहिनी के ढकरन चाही जाए, त बहिनी के किंची हमें तसल्ली भवा बहिनी, आई गए, आई गए। अरे हे जिज्जी, खाई वाई लियो, बैठा बैठा ना। हमा निकाला ठेला फलाटा जाए, लइके चला जाए। बेच बाच के छुट्टी करे। हाँ, हाँ, जिज्जी, लइ चल के बेच बाच के छुट्टी करे। काहे से कि बिहान चटकीला जिज्जी के बिटिया के बरतिया आए, त बफर वफर खाए के रहे। अउ बफर खाए के ताई रुक जाबू जाओ, तब लगे आम सरी जाए। तो चला आज बेच लिया जाए बड़की जिज्जी अमवा। हाँ, हाँ, सही कहे ललकी। अमवा तो खराब होइ जाए, काहे से कि कारबेट लगाई दिए गबा, वैसे पकसा हुआ तनाव खराब हुआ। अउ बिहान चटकिलिया के बिटिया के बारात आए, बफर वफर खाए के रहे, बढ़िया। चला आज बेच लिया जाए, वैसे लहंगा वहंगा बढ़िया बढ़िया खरीद लिया जाए। अउ बढ़िया बिहान लहंगा पहिर के चला जाए बफर में खाए। हाँ, हाँ, जिज्जी, हमार मन कहत बा कि अमवा बेचे जाए तो लहंगा खरीदे की तो खूब बढ़िया के साड़ी खरीदे। अउ वह पहिर के बिहान बफर खाए चला जाए चटकिलिया खिया। हाँ जिज्जी, हमार मन कहत बा कि चटकीला बिटिया का शादी बाटे, अउ बिहान बफर रहे बढ़िया, अउ बढ़िया झमकौआ, लकलकौआदार, लहरौआदार साड़ी खरीदी, अउ पहिर के बफर में जावा जाए, खावा जाए। देखा तू जिज्जी, सब बढ़िया बढ़िया पहिर के आए रहत ही, अपने सबके नाई नीक नीक रहत ही, अपने सबके इहे लाली हरियर रहत है ना, छपाही रहे ना, कढ़ाई रहे, अउ ना नगाही रहे, इहे कुल अपने सबका मिलत है। चला चटकिलिया का आम बेच के, अउ बढ़िया जेका लहंगा खरीदे के हुए लहंगा खरीद लिए, जेका साड़ी खरीदे के हुए साड़ी खरीद लिए। अउ ऐसे बेचे चला जावा जाए गाँव में कि हुआँ बजरिया में बेचा जाए। अब बसोई बजरिया में तो के कपड़ा खरीद लिए जाए, लेके चला आवा जाए, बिहान बफर में बढ़िया झमकाए के चला जाए, लहर लहर लहराए, नवा नवा कपड़ा पहिर के चला जाए बफर खाए। चला अमवा लाद लिया गवा, लेके चला जाए अब। अरे हाँ जिज्जी, लादी तो लिया गा। आओ, चला कैसे लेके चला जाए, कैसे जाए ठेलवा जिज्जी? अरे हम तो कहा ललका दखिनहा हो। अरे मोटी मनई है, पैदल चली नाहीं पाई थी। अरे ऊपर बैठी जाई हम, तोहरे दुनो जने ढकेल के लइके चला, और हम गोहरावत चलब, आम वाली, आम वाली, आम लइ लिए जा भइया, आम नीक बाय भइया, आम लाल बा, लाल आम बाटे, नीक आम बाटे, और अच्छा बाटे, सस्ता बाटे। हम गोहरावत, तोहरे दुनो जने ढकेल चला लइके। अच्छा, अच्छा, चला जीजी, चला फिर ठेला तू बैठ जा, हमरे दुनो जने ढकेल के लइके चला। हाँ, दुनो जनी ढकेला खूब जोर लगाई के ठेला। आ यही अपने मारे पर से हटे, एका दुइ घर नाहीं के तवही लागे गोहराउब। आ नाहीं कि यार ये बगरिए गोहरावे लागे जाए तो जान जाए चटकिलिया भतार काटी के हमरे मकई मा तूरे रही, इनके सब तो भेजे जाती हैं। जानियो, ललका दखिनहा, हाँ, ढकेला जोर लगाई के। हाँ, जोर लगाई के, जोर लगाई के, हाँ, जोर लगाई के, जोर लगाई के, हाँ। ओप, ओप। अरे ललका जीजी, और जोर लगाई के ढकेला तब हमसे ढेर के अमाओ बाटे। आ एकटा बड़की जीजी वही ऊपर बैठी गई गदहिया से। है नहीं तब यही से कूद के बैठी गई महारे पर से। नहीं कि बाहरी चलाई, महार ना खाई लिए तो वही लागे बैठाई, जब सही रास्ता मिले। ओप, ओप, ओप। हाँ, हाँ, ललकी दखिनहा, और जोर लगाई के, और जोर लगाई के। हाँ, हाँ, घसकत बा, खुसकत बा, खुसकत बा ठेलवा। अरे हे जीजी, अब दूसरे गाँव में आई गवा, गोहरावा, अब यहीं से गोहरावे के लगा लगावा। हे बड़की भौजी, हे चाची, हे बड़की जीजी, हे छोटकी बच्ची, आम वाली आई गई, आम वाली आई गई, बढ़िया लाल लाल आम बा, दशहरी आम बाटे, और देसी आम बा, दशहरी आम बा, कलमी आम बा। आई जा, जा बहिनी जीजी, आई जा, जा बहिनी जीजी, लाई लिए जा, सस्ता बा, अच्छा बा। अरे हे ललका दखिनहा, जैसे हम गोहरावा करब, वैसे तोहरे सब ठेले रहा। वही दुआरे से वही दुआरे पहुँचावा, वही दुआरे से वही दुआरे पहुँचावा। हाँ, हाँ, ठीक है भाई जीजी, तू खाली गोहराए रहा, हमरे सब ठेले रहा भाई। आम वाली आइ गए, आम वाली आइ गए, आपके गली में, आपके मुहारे के सामने। आइ जा, जा चाची लोग, आइ जा, जा भाभी लोग, आइ जा, जा जीजी लोग, आम लइ लियो, आम लइ लियो। देसी आम है, दशहरी आम है, कलमी आम है। आइ जा, जा जीजी लोग, चाची लोग, भाभी लोग, आइ जा, जा, सस्ता है, अच्छा है। आइ जाओ, आइ जाओ, लइ लियो आम। 100 रुपया के 2 किलो, 100 रुपया के 2 किलो। आइ जा भैया लोग, आइ जा चाचा लोग, आइ जा चाची लोग, आइ जा भाभी लोग, आइ जा जीजी लोग, लइ लिया 100 रुपया के 2 किलो, 100 रुपया के 2 किलो। अरे बेच लिहल जाए, चला बेच लिहल जाए, चटकिलिया कै आम, चला बेच लिहल जाए। बेच लिहल जाए, चला बेच लिहल जाए, चटकिलिया कै आम, चला बेच लिहल जाए। अरे अम्मा बेची के साड़ी लहंगा खरीद लिहल जाए, चला चटकिलिया कै अम्मा बेच लिहल जाए। बेच लिहल जाए जीजी, बेच लिहल जाए, चला चटकिलिया कै आम जीजी, बेच लिहल जाए। अरे ठेले रहा हो दखिनहा, ललका ठेलवा ठेले रहा, चला दूसरे के दुआरे। अरे गाँव ना गए, चला हुआँ बजरिया में लइके चला जाए, सस्ते में बेच दिया जाए और का। हाँ, बेच बाच के छुट्टी कराई बाटी हियाँ। अरे हे भाभी लोग, हे जीजी लोग, अरे हे छोटकी बच्ची, हे अम्मा कह दिया तार मम्मी खरीद लिए। बच्ची बढ़िया देखे में लाल लाल बा, खाए में मीठ मीठ बा, बढ़िया शुरुआत में लइके आए हैं ना बेचे, लइ लिया जाए आम, 100 रुपया का 2 किलो, 100 रुपया का 2 किलो। आइ जा, जा, भीड़ लगाइ लिया जा, लइ लिया जा, 100 रुपया में 2 किलो, 100 रुपया में 2 किलो। हे दखिनहा, जानी परत बा, जैसे बोहनी बट्टा ना होए, केहू मनई नहीं करत है गाँव में। अरे तो जीजी दुपहरिया में बेचे बहरिया, यहाँ दुपहरिया में सब सुआवा थे। आपके गली में, आपके घर के सामने आइ गए आम वाली, आम वाली, लइ लिया जा, 100 रुपया का 2 किलो, 100 रुपया का 2 किलो। ए भाभी लोग, जीजी लोग, चाची लोग, ए छोटकी बच्ची, बड़का भैया, छोटका भैया, आइ जा, जा, आइ जा, जा, ठेला के पास आइ जा, जा, आइ गए आम वाली, आइ गए आम वाली, पक्का है, पक्का है, लालो लाल है, मिठौआ है, आइ जाओ, आइ जाओ, 100 रुपया में 2 किलो, 100 रुपया में 2 किलो। बेच लिहल जाए, चला बेच लिहल जाए, चटकिलिया कै माई रे माई, ठेलवा ढकेलत ढकेलत त पसीना छूट जात बा, गर्मी लागे जाती बा। अरे गर्मी से व्याकुल बाटे जीव जीजी, गर्मी से व्याकुल भइले जीव जीजी। चाहे कोका कोला लावा, चाहे ड्यू जीजी, चाहे कोका कोला लावा, चाहे ड्यू जीजी। अरे गर्मी से व्याकुल भइले जीव जीजी, गर्मी से व्याकुल भइले जीव जीजी। चाहे कोका कोला लावा, चाहे ड्यू जीजी, चाहे कोका कोला लावा, चाहे ड्यू जीजी। ए, ठेले रहा दखिनहा, ललका ठेले रहा। अरे राम, अरे राम, बहुत तेज गर्मी हइये बा। वैसे बदरो नाई परत बा, मारी घाम, मारी घाम, बजरासन परत बा। गर्मी से व्याकुल भइले जीव ललका, गर्मी से व्याकुल बाटे जीव ललका। चाहे कोका कोला पिया, चाहे ड्यू ललका, चाहे कोका कोला पिया, चाहे ड्यू ललका। ए चाची, एकटिया अमवा हमहू का दइ दिया। या बिट्टी, अपने मम्मी का बलाई लावा, बलाई लावा। बिट्टी, बलाई लावा अपने मम्मी का, खरीद लिए आम। बहुत सुंदर आम बा बिट्टी, बहुत बढ़िया आम लाए हैं ना बेचइ। बलाई लावा बिट्टी, बलाई लावा बिट्टी अपने मम्मी का। मम्मी रे, हे मम्मी, आम आए बा महारो बिकाए आम खरीदे हमरी ताई। पक्का पक्का आम बा मम्मी। गहकी आवे लागी, अब्बे के जान बोहनी बट्टा होई जाए। दखिनही, गहकी आवे लागी। आइ जा, जा भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, जीजी लोग, बच्ची लोग, भैया लोग, आम लइ लिया जा, 100 रुपया का 2 किलो, 100 रुपया का 2 किलो। अमवा कैसन बा ई? अरे भैया, अमवा मीठ बा, बहुत सुंदर आम बा। अरे देसी आम बा, दशहरी आम बाटे, कलमी आम बाटे, सब मिठौए मिठौए वाला आए भैया लाए हैं। बलाई लावा अपने मम्मी का, खरीद लिए, लइ लिया, खरीद लिया जा। एक मारा हम गाँव लइके आए हैं ना, कहन पहले लावा गाँव में बेच दिए, ये धारे ज्यादा दौरा थे बाजार बाजार में पहुँचते ना ये धारे। बलाई लावा भैया अपने मम्मी का। हे मम्मी, ए मम्मी, आम आए बा बिकाए, आम खरीद दे मम्मी। मम्मी, आम खरीद दे, आए बा बिकाए। ए मम्मी, आम खरीद दे, बहुत नीक लागत बा, लाल लाल पाका बाटे। कहो आम वाली, आम कैसे दियत हा? अरे हे जीजी, जैसे बिकाए वैसे बेच लिया। निमुटाई लिया, नगाई दिया। अरे जीजी, ज्यादा महंग नाई दिया था। अरे बहुत बढ़िया आम बा, मिठौआ आम आटे, कल देसी आम आ, दशहरी आम आ, कलमी आम आ, मिठौआ मिठौआ आम लाए हैं जीजी, लइ लिया, कै किलो दइ दिए? 5 किलो दी कि 10 किलो दी? अरे हम कहा था कै रुपया किलो दियत हा? अरे जीजी, ज्यादा महंग ना है ना, 100 रुपया का 2 किलो, 100 रुपया का 2 किलो। कै किलो दइ दी? 4 किलो दी, 5 किलो दइ दी? 100 रुपया का 2 किलो? हाँ जीजी, अबहीं शुरुआत में महंगा रहबै करत है, काहे से मंडिया से महंगे में खरीद के लाए हैं, तो मतलब एक आध 2 रुपया पाउब तबै तो हमें कुछ फायदा मिले, नहीं तो मंडी जाई किराया भाड़ा दइ के, फिर भाड़ा दइ के आम ले आई, तो कुछ पउबे न करब जीजी, तो का पाउब? अच्छा ठीक है बा, तौला 5 किलो दिया हमका। का कल्लू भैया, तू लेबा अमवा? हाँ चाची, हम लेबै अमवा। अपने मम्मी बलाई के आवत है ना, हमार मम्मी आवत है पैसा वैसा लइके। अरे हे आम वाली, आम कैसे दियत हा? आम तो बहुत सुंदर देखात बा। अरे नीक काहे ना रहे जीजी, अरे हम मंडी में गए, जौन सबसे सुंदर आम देखात रहा, चमकदार रहा, उहे महंग वाला लइके आए हैं हम, तो सुंदर काहे ना देखाए? अरे सुंदर खाए में बाटे जीजी, ई बात नाई ना, लइ लिया, 100 रुपया का 2 किलो बा, 100 रुपया का 2 किलो, कै किलो दइ दी जीजी? हे अम्मी, 5-6 किलो आम लियो, एक 2 किलो ना खरीदियो। हाँ, नहीं तो 5-6 किलो खरीदियो, 2 दिन 3 दिन खावा जाए, बढ़िया लाल लाल देखात बा, सुंदर आम बा। ए, दखिनही, अब गहकी आवे लागे, बिकाई जाए, अब बाजार न जाए के परे। 10 किलो दइ दिया हमका, तौल दिया 10 किलो। तो हे आम का आम दिए, हरियर देखात बा कुछ एका दिए, कि जौन हे पाछे बड़ा बड़ा लाल लाल बा उ दी? ई तो 100 रुपया का बाटे 5 किलो। और ई जौन बड़का देखात बा ललका, 100 रुपया का 2 किलो बा। ए मम्मी, वो अमवा लइ ले, वो, उ तो और सस्ता बा, 100 रुपया का ओका लइ ले मम्मी, और 200 का ओका लइ ले। ठीक है बाबा, इनिया दिया, 5 किलो हमका दइ दिया छोटे मा के, और 10 किलो बड़के मा के दइ दिया। अहे बहिनी, जब हे का 5 किलो दियत हा, तो हमहू का दइ दिया, एहू मा के दइ दिया 5 किलो। ठीक बा, ठीक बा, हम सबका दइ दिया थे तौल तौल। लिया जीजी, पकड़ा 10 किलो, ई बड़का बाटे, 5 किलो छोटके मा के दइ दी। लिया 5 किलो एका पकड़ा, तोहार होइ गया 15 किलो। लिया पकड़ा जीजी, हाँ, 5 किलो उ बा, 10 किलो उ बा। लिया कल्लू भैया, एका तू मूड़े पर धइ लिया। हाँ, लिया बहिनी, आपन पैसा पकड़ा, जाई हम अमवा लइके गरुआती हैं। ठीक बा जीजी, वैसे अपने वरिया गोहराई दियो कंची की अमवा लिया आया है, आम लइके बढ़िया पक्का पक्का बाटे, खरीद लिया जा। ठीक बा, ठीक बा, गोहराई दिया भाई हम। हाँ ना, लिया पैसा हमारो पकड़ा दिया तौल के। चला दखिनहा, ललका बहिनी देखतिया बिकाई गवा। हे, एतना और बचा बाटे। चला केहू आ जाए, आ जाए, नहीं तो कराई चल के बजारिया में बेच के जुलते साड़ी वाड़ी लहंगा वहंगा खरीद लिया जाए। हाँ जीजी, सही बात कहियो। ना बिकाए तो ऐसे चला, अब ऐसे निकाला जाए, बजरिया में जाए पहुंचा जाए, बजरिया में बेच के साड़ी लहंगा खरीद लिया जाए। उप, उप, उप। का है बाटे कि अला जीजी पहुँच गवा बजरिया में। हे, यही खाली जगह देखात बा, यही लगावा, अबे पट्ट से बिका जाए, खरीद खरीद के लेके चला भागा जाए। आ जा जा भाई, पक्का आम बा, एकदम लइहान आम बा, देखे में लाल लाल बा, खाए में मीठ मीठ बा। 100 रुपया का 2 किलो, 100 रुपया का 2 किलो। अमवा तो बहुत सुंदर बा, अमवा कैसे दियत हया? अरे चाचा, लइ लिया, नंबर 1 का आम बा, बहुत सुंदर आम बा। जैसे देखे में सुंदर देखात बा, वैसे खाए में सुंदर बाटे। लइ लिया चाचा, केतना दे दिए? 100 रुपया का 2 किलो बा चाचा, 100 रुपया का 2 किलो। अरे बड़ा अच्छा आम बाटे, लइ लिया चाचा। लावा फिन दई दिया। केतना दी चाचा? अरे सुंदर देखात बा, जवन होए कुली दई दिया। लिया चाचा, सीधे 10 किलो बाटे। हाँ, लिया पैसवा, अमवा लावा, हमें दिया लेके जाई। आम वाम हमका बहुत पसंद रहत, बहुत सुंदर देखान। वही के मारा हमका जेतना कुल दई दिया हमहिन का। ठीक बा चाचा, फिर बिहान पर हम फिर आउब लेके आया, खरीद लिया तो लोग खा ले जा। ठीक बा गेदहरउ, ठीक बा। चला बहिनी, मेहनत तो सुफल होइ गा, अपने सबके कुल बेच लिया गया अमवा। अरे जीजी, तुहू बेचू, हमहू बेचू, बेच के रुपया कमाई लिया गा। चला चुनरी और लहंगा खरीद लिया जाए, चला चुनरी और लहंगा खरीद लिया जाए, चला साड़ी और लहंगा खरीद लिया जाए। है ललका, तू बेचू, हमहू बेचू, बेच के रुपया कमाई लिया गा। चला साड़ी और लहंगा खरीद लिया जाए, चला साड़ी और लहंगा खरीद लिया जाए। ए जीजी, हो वही बजिया बजरिया में देखात बाटे साड़ी वाड़ी लहंगा वहंगा टांगा बा, चला वहीं से ले आवा जाए। हाँ, हाँ, चला बड़की जीजी, वही बार साड़ी वाड़ी बढ़िया बढ़िया खरीद लिया जाए। बिहान चटकीला के बिटिया का बारात आए, बफर में पहिर के जइहे, चला जाए बढ़िया चमचमौआ लकलकौआ साड़ी। अपने तीनों जनी तो ठीक है, कहो बड़की जीजी, कहो दखिनहा, आ जीजिन का अमवा तूरा गा, और अमवा बेच के पैसा कमाई लिया गा, और चला बढ़िया बढ़िया साड़ी लहंगा खरीद लिया जाए, और जीजी के बिटिया के बारात आए बिहान, बढ़िया बफर रहे, चल के वही में खावा जाए, बढ़िया बढ़िया साड़ी लहंगा पहिर के झमकाए के चला जाए, खावा जाए वही में, बफर में मजा आ जाए, सबसे सुंदर अपने सब देखावा जाए बफरवा भरे में। बहुत सुंदर सुंदर साड़ी खरीदा जाए। बड़की जीजी चला हो, वही वही देखा दिया। हाँ चला, ललका दखिनहा, चला हाली हाली खरीद लिया जाए, चला भाग चला जाए घरे। अपने सबके तो ठिकान ललकी दखिनहा ही। आ चटकीला के मन के अमवा तूरी के पकसाई के बेच लिया गा। आ सब जनी बढ़िया झक्कास साड़ी खरीद लिया गा। देखत है केतना सुंदर सुंदर साड़ी आवे। सही कहू बड़की जीजी, आ एतना सुंदर सुंदर साड़ी बाटे, बढ़िया लक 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 चमकत बिया, झलकत बिया। अब यहाँ चटकीला के बिटिया का बारात आए, आ वही बफर में तीनों जनी पहिर पहिर चला जाए बढ़िया सुंदर सुंदर साड़ी। देखत या बढ़िया झक्कास साड़ी बाटे, आ सड़िया पहिरी पहिरी चला जाए। अपने सबका पूरा बफरवा वाले तकिहैं, कहिहैं, "हे देखा, एतना सुंदर साड़ी पहिरे हैं इनके सब, हे देखा बहुत सुंदर साड़ी बा।" और का जीजी, और का, एतना सुंदर सुंदर साड़ी है ये, अपने सबका तो जान लिया, ठिकाए गए बढ़िया। अमवा तूर के लइ जावा गा, गलका खावा गा, अचार बनावा गा, आओ, हो जौन छिलका खावा गा, छिलका खावा गा, गलका खावा गा, अचार बनावा गा, आओ, पकसाई के बेच लिया गवा, बढ़िया झक्का झक्का साड़ी अपने सब खरीद लिया गवा बाजार में आए के नहीं। तब तो कहे ना ललकी कि चल तूरी लावा जाए, दखिनही के ना कहे मामा देखियो, अपने सबके मजा आए के जान लिया, मजा ही मजा बा। आम तूरी लावा गा, हाँ, छिलका खाई लिया गा, गलका खाई लिया गा, अचार बनाई लिया गा, आमो बेच लिया गा, पैसो कमाई लिया गा, साड़ी खरीद लिया गा। अब चला अपने सबका का करे के बा? अब बिहान तो बड़की जीजी के बिटिया के बारात आए, बफर खाए के बाटे, बढ़िया लकलकौआ साड़ी पहिर के चला जाए तीनों जनी। जइहे पूरे बफर वाले मनई, पूरे गाँव वाले मनई अपने तीन जनी के ताकई। और का जीजी, चला जाए है ये बिहान पहिर के बफर में। अब तो ओकरे बाद जानी बड़की जीजी, ओकरे बाद अपने सब चला ठंडा अंडा, आओ ठंडा अंडा, आओ मुर्गा मछरी सब मंगाए के आ बढ़िया पार्टी करा जाए, मजा आ जाए खाए पिए में। जीजी साड़ियो पहिरे में, खाए पिए में मजा आ जाए। राम देखा था अपने सबके मजा आ जाए। हाँ तो बड़का भैया लोग है, बड़की भाभी लोग है, चाची लोग है, बड़की जीजी लोग है। हाँ तो आज के वीडियो बस यहीं तक का बा, लेकिन वीडियो हमारे सब जने एकदम मन लगाए के देखा जा। अब वीडियो देखा और वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा। और भाई आज के वीडियो बस यहीं तक का बा, मिला जाए अगले वीडियो में, तो कुछ देर के बाद। हाँ तो जय राम जी की, जय राम जी की।